काहे कूदे उदे तू जात रह्यू, अपन जान काहे तू दिए जात रह्यू? ई तोरे का होइगा है? गीता, काहे तू इतना दर्द में हयू? काहे इतना पीरा में हयू गीता? का बात है? काहे तू अपन जान दिए जात रह्यू? आ गीता? राजू, हमरे दुनो जने एक्के कॉलेज में पढ़ा जात रहा, हमरे दुनो जने एक दूसरे से प्रेम करा जात रहा राजू। फिर अचानक हमार बाबूजी बियाह तय कइ दीन, और उनके हम इज्जत नाई उछाले चाहत रहे, उनके पगड़ी हम नाई गिरावे चाहत रहे, उनके सर नाई झुकाए चाहत रहे। ई नाते हमें मजबूरन बियाह कइ लिया परा दूसरे से। और जब हम अपने ससुरे गए तो वो हमरे ऊपर आंधी तूफान आए कि हम तोसे का बताई राजू। हमार पति नशेड़ी रहा, हमें इतना मारे, इतना गरियावे कि का बताई। कैसो तो दिन हम काटेन, अपने बाबूजी का कुछ नाई बताएन, कुछ सहते चली गएन राजू। ओकरे बाद में आज 3 साल बीत गए हमरे बियाहे का, ऐसन कौनो दिन गए हुए कि जौन सुख में कटा हुए। आखिरकार वह आज दूसरे कौनो लड़की का लइके भाग गइन, भाग गइन राजू। हमें हमेशा हमेशा के लिए अकेला छोड़ के भाग गइन राजू। अब हम का करब? कैसे तो नशेड़ी मर्द साथे जियत खात रहेन, ठीक रहेन। अब तो हम ना घर के रह गए, ना घाट के, ना बाबूजी के पास जा सकित है, काहे से बाबूजी भी ये दुनिया छोड़ के चला गए राजू। अब हमरे केहू नाई रह गए आगे पीछे, केकरे सहारा जी, इसे मर जावे ठीक समझित राजू। इसे आए के हम ई तालाब में कूद के अपन जान दिए चाहत रहेन राजू। तू ना आए होते हमें रोके तो अपन जान दे चुकी होते, दे चुकी होते। गीता, तुहे ना हमरे होते जान दिए के कौनो जरूरत ना है। ऐसन काहे सोचत हो कि तोहार ये दुनिया में केहू ना है? हम तो हई ना, हम हई। अरे पगली, हम हई। और हम अभी तक शादी बियाह ना किए, तोरे इंतजार में हम बैठा रहे और ये सोचत रहे जिंदगी भर हम बियाह ना करब। 3 साल का, तीन जन्म, सात जन्म, हर एक जन्म जन्म तोरे साथे गुजारे चाहत रहे। और वो लागत है भगवान हमार सुन ली। या गीता, हम तोहरे लिए बनाए तो हमरे लिए बनाए। चलो हमरे साथ, हमरे दोनों जने शादी कर लिया जाए। चलो। तू का कहत हो जी? का तोरे घर वाले हमें अपनइहैं? तू अपना लेते, लेकिन वो लोग नहीं अपनइहैं। हम शादीशुदा एक औरत हुई, तू अभी तक शादी ना किया, कुंवारा हो। तोरे परिवार वाले हमें कब्बो ना अपनइहैं, कब्बो ना। कुल हम नाई जानित है, बस हम ये जानित है कि तू हमार हो, हम तोहार होई। चलो हमरे सब मंदिर में शादी रचा लिया जाए। चलो, और हम कुछ नहीं सुने चाहित है। राजू, एक बार और सोच विचार लियो। रुक जा राजू, ऐसा ना करो, ना करो, तोहार जिंदगी हम खराब होत नहीं देख सकित राजू, नहीं देख सकित। अरे पगली, तोरे बिना वैसे भी हमार जिंदगी खराबे रहा। तोरे आए तो जानो कुछ ठीक हो जाए हमरे जिंदगी में। अरे बउरैया, ते दुनिया के नजर में शादीशुदा है, लेकिन हमरे नजर में हमार पहले वाली गीता है। तोका ना पावे बाद हमार का हाल भय रहा ना हमसे पूछो, काहे कि हम तोहार मन नाई, तोहार शकल नाई, तोहार सूरत देखे रहन, तोहार सीरत देखे रहन, सीरत। और उ सीरत से हमें प्यार है, उ मन से प्यार है, उ तन से प्यार है, उ हर एक चीज से प्यार है। और तोहरे बिना हम जी नाई पाए गीता, जान लियो। भले से तू शादीशुदा हो, और अगर तोहरे दो चार 10 ठो एक दर्जन बच्चे भी होती ना, तब हम तुम्हें अपनावे के लिए तैयार रहते गीता। चलो अब और कुछ नहीं सुने चाहित, चलो हमसे तुरंत बियाह करो, चलो। अरे भैया, ई के हुआ है? केका लिया आए हैं? के हो भैया ई? अम्मा, गोड़ धरित है। खुश रहो, खुश रहो, लेकिन तू हो के? ए, हम कबो तुम्हें देखे नाई। ए, मेरे बेटा साथे ऐसा अचानक, के हो बहिनी तू? ए जी, बताओ ना कि हम के हुआ ई? बाप रे बाप, हमरे तो हिम्मत ये नाई बाटे कि अम्मा से हम सच्चाई बताए पाई। का करी, कुछ कुछ समझ में नाई आवत है हमरे कि का कही कि के हुआ है। बोला ना जी। बाबू, के हुआ रे? केका लिया आए है ऐसा अचानक? बतौता ना है, खड़ा है, के हुआ है आखिर ई? ए अम्मा, तुहर नौकरानी हूँ, नौकरानी। नौकरानी? ए बेटवा, तुम्हारे हमारे जीव घबरवाई दी है, लेकिन नौकरानी का का जरूरत रहा? कौन जरूरत रहा आखिर नौकर सोकर लावे का? रुपया पैसा नाई लागल? ना रहा दिया रहा भैया, तू हायो, ए नहीं काय। मैं जानत हयो पतोह बाटी, ज्ञान बिटिया हई, हम हई, तीन तीन मेहरारू होते तो नौकर लिया लायो, कवन जरूरी रहा? रुपया पैसा फालतू खर्चा करे का? कामे बूते काहे तू टेंशन लेत रहो, नहीं जात रहा अपन, के तुमसे कहे ना नौकरानी लावे का? अरे वाह देवर जी वाह, नौकरानी लिया लायो, हम तो खुश हो गए सुन के, रे बाप रे बाप, अब तो हमार मजा ही मजा है। अब तो हम करब आराम और नौकरानी करी सारा घर का ही काम। अम्मा, बस इहे इहे तकलीफिया हुआ था, कौनो चीज ले आओ ना तो खुश नाहीं होती। आ नहीं के जानत हयू, बहिन बाटी पढ़ाई लिखाई में बाझे है, और भौजी बेचारी अकेले कितना करे, और तुहू साथे मिलकर करावत ही तो हमें बहुत तकलीफ हुआ था अम्मा। हाँ, तोहर हाथ गोड़ जानी था उठत नाहीं, हरदम घहरावे करत है, आँखी से कुछ देखात नाहीं, एकदम देह दशा एकदम कमजोर होइ गया है। और तू काम करो भौजाई के साथे तो हमें अच्छा नाहीं लागत, और भौजियो बेचारी अकेले कितना करे, इहे से हम इहे कुछ सोचत के ना हम नौकरानी ले आयन घर के, अब ई घर के सारा काम बूते करी भौजाई साथे मिलके, और तुम्हारा कुछ करे के जरूरत नाहीं है, समझू? अरे बाप रे दादा, ये का कहत है? हमें समझ में नाहीं आवत है कुछ। ये तो हमसे शादी किहिन ना, तो ये काहे नहीं हमार सारा सच्चाई बतावत है? काहे हमें नौकरानी बनावत है इन सबके सामने? काहे ई कहतिन कि हम ई घर के नौकर होई? काहे नहीं हमें सबके सारा सच्चाई बतावत है? हाँ? अरे हमार पुता, हमार बच्चा, ना जानेन कि तू इतना हमरे सबके बारे में सोचत है। हाँ, चलो बहुत खुशी के बात है कि तू लिहे आयो। वैसे कै रुपया महीना पगार लियत है ना? अरे अम्मा, कुछ नाहीं, कुछ नाहीं, इहे जानो कि बेचारी गरीब घर के हुआ ना, पेट जियावे मारे अपन यार वार काम करत हिन, लेकिन उनके आगे पीछे केउ नाहीं है। जैसे अब यहीं रहिया, यहीं खइया, यहीं सोइया, यहीं काम बूत करिया अम्मा, और तोहर सेवा सत्कार भी करिया। अब ये कहूँ नाहीं जइया यहाँ से। अरे भैया, अरे ये तो बहुत अच्छी बात है, पहले काहे नाहीं बताए? अरे हम जानी ना पाएन, जानो पगरवो नाहीं ली है, यहीं रहिया अपन, कपड़ा लत्ता खाना पानी जौन खइया अपन ही पेट जइया का करे खाए, अपन रहती नाहीं, अच्छे रही अपन घर दुआर देखिए। अम्मा, हमहू बहुत दूर तक सोचेन ना, कहन जेकर केहू नाहीं, जेकर भगवान हुआ थिन, ई नाते लिया आएला ना, अब यही सारा काम बूत भी करिया, यही रहिया हमरे सबके साथे, ठीक है? बच्चा, ई ना सोचो तोहार केहू नाहीं है दुनिया में, हमरे हई, हमरे सब तोहार परिवार बन के रहा जाए, ठीक है? हमरे घरे रहो, काम बूत करो, कपड़ा लत्ता दियब, खाब पानी दियब, अपन अच्छे से खुशी से रहो, अपने घर समझो, ठीक है? ठीक है अम्मा जी, अब जैसे रखबो जैसे हम रहब, हमें कौनो एतराज नाहीं है। हमें माफ कर दो गीता, हमें मजबूरन ई बात अम्मा से छुपावे पड़ा कि हम तोसे शादी किए हन, तू हमार मेहरारू हो या घर का पतोह हो, लेकिन हम मजबूर है, कैसे अम्मा के बताए दे, इसे हम तुम्हें नौकरानी कह के घर में तुम्हें लेके चला आए हैं। सही बताई, बस हम अम्मा से सारा सच्चाई बताई देबे, लेकिन अभी हमरे हिम्मत नाहीं बाटे गीता, हमें माफ कर दिहू, माफ कर दिहू। चलो बच्चा, चलो, चलो भीतर आ, चलो। तो बिटिया, तोहार नाम का है? गीता अम्मा जी, गीता। ए गीता, आओ, तोहरे घर में स्वागत है, स्वागत, आओ। ए जी, जब तुम्हें हमें नौकरानी नहीं बनावे के रहा, तो का करे हमसे बियाह करे जी? काहे नहीं हमें वही लागे मर जाए दियो? काहे हमें रोक लियो? काहे हमसे बियाह करियो? हमें कुछ समझ में नहीं आवत है। तो करे का चाहत है जी? करे का चाहत है? गीता, हम मजबूर है गीता, हमें माफ कर दो। हम का करी, अब अम्मा के हम सच्चाई बताए देते ना तो अम्मा सदमा में चली जाती, अम्मा के सदमा पर लग जात। हम अम्मा के अपने खोए नाहीं चाहते ना, तू ही कही से हम अपन मुंह बंद कर लियन और तुम्हें नौकरानी बताई दियन। हमें माफ कर दो, हमें बहुत दुख तकलीफ होता है तुम्हें ऐसा दर्जा दियन या घर में लाई के। लेकिन ये ज्यादा दिन नाहीं गीता, सही वक्त देख के हम अम्मा से सारा सच्चाई बताई दिया। तुम्हें ई नौकरानी का रोल ज्यादा दिन नाहीं करे के पड़ी। बस जल्द से जल्द हम तुम्हें सच्चाई सबके सामने ले आइब, तुम्हें अपने पत्नी के दर्जा दे देबे घर में, दर्जा दे देबे। हमरे दिल में हमेशा तोहर दर्जा रही, लेकिन बस घर में कुछ दिन के वक्त चाहिए हमें। हमें माफ कर दियो गीता, माफ कर दियो। ए जी, आपके लिए ना हम नौकरानी का हम कुछ भी बन सकित है। बस आपका खुशी चाहित है, परिवार का खुशी चाहित है, ओकरे लिए हमें जौन करे के पड़ी ना, जौन हर चीज करे के लिए हम तैयार है। अगर हमें नौकरानी बने पड़त है ना, तो हम नौकरानी बने के लिए भी तैयार ही। काहे से ई जिंदगी तो हमार महतारी बाप हमें दीनी, लेकिन दूसरी जिंदगी हमें तू दी है। आज तू हमें ना बचाए होते तो शायद आज हम कहाँ से कहाँ पहुँच गए होते। आज हमार जिंदगी बचाए के ना हमरे ऊपर उपकार कर दिया है तू। और अब हमरे जिंदगी पे हमार कौनो हक ना है। अब हम तोहार मेहरारू है, हमार जिंदगी तोहरे हवाले है। जौन मेर तू रखबो हम वही मेर रहे के लिए तैयार है जी। हम तोहरे खुशी में खुश रहे के लिए तैयार है, तैयार है जी। I love you ji, I love you. I love you too Geeta, I love you too. Hello, हाँ दीदी, हाँ, और का हाल चाल? का हाल चाल है, सब ठीक है? हाँ ठीक है, जौन कटत है, आपन बताओ, हाँ? सब बढ़िया है कि नहीं? लड़कवे अच्छे अच्छे हैं? हाँ दीदी, सब ठीक है, लड़कोन ठीक है, सब अपने अपने ठौरी कच्छा है कुल। वो का है ना कि हम ये कहत रहन कि बेटवा का कहूँ सदिया देखत हुआ तो अपन बताई दे, तोहरे नजर में कहूँ अच्छी लड़की हुए तो अपन बेटवा के बियाहवा कई डारी। ये दीदी बताए तो रहन बियाहवा, तब कहत रहू कि बेटवा मनते ना या करे का है, तब फिर पूछत हो बियाहे का है। का करी दीदी, कौधी कैसे बियाह शादी नाहीं करब, बेटवा बैठाए रहब, अपने बताओ, कहियो नहीं कहियो तो करही के रहा। अब हम बियाह जौन बताए रही तो का कहे कि हम नाहीं करब, नाहीं करब, हम नाहीं करब बियाह, हमार ना परेशान हो, लेकिन अब ऊ नाहीं करी तो का हमरे सब करइबे नाहीं करब, अपने बताओ। लेकिन बांधे बनिया बाजार थोड़ी लागत है, हाँ? अपने बताओ, जब ओकर नाई मर्जी कहा था बियाह करे, तो जबरदस्ती कराई दियाबू? और का रहता, जबरदस्ती नाई कराई दियाब तो। मने ई बताओ कि 25-26 साल का होई गया है, 30-40 साल का होई गया है, तब बियाह करिया, कब करिया आखिर? सबके अनीस समौरिया के रहिन कुल लड़के, लड़कवड़ पड़कवड़ वाले कुल होई गए हैं। और यहाँ हैं कि भाई बैठा कैसो तो मनावे दनावे परी बहिनी, जब लड़के रास्ता ना नीक पकड़े ना तो महतारी बाप के रास्ता नीक पकड़ावे परत है, वही लेके चलावे परत है, जानियो। उ कुल हमरे ऊपर छोड़ दिया, लड़का मानी कि नाई मानी कि का करे खाए, बस एक बार लड़की अच्छी बताओ, जो सुंदर हुआ, पढ़ी लिखी हुआ, समझदार हुआ, हम अपने बेटवा का बियाह कराई देई बस। ठीक है, जब ऐसन बात है तो हम बताइब, एक लड़की ही हमरे नजर में, उनके घर वाले से बात कइके बताइब कि बिटिया के बियाह करे चाहत हिन कि नाई, काहे से हमसे एक बाजी कहे रही, एक बार और पूछ लिए तो ही लागे बताइब, तब हम भेजब रिश्ता, ठीक है? ठीक है दीदी, ठीक है, ठीक है, तब रखी था। हाँ, रखो। तना आज तक लड़की देखे, लेकिन ई हमार बेटवा है कि शादी करे तैयारे नहीं रहने, कहिया ना ओकर बियाह शादी होई गए हुआ, नातिन नतुर हमरे आजू बाजू में घूमतीन, हाँ, अपन परेशान करतीन, हमार झोटा बार कुल उखड़तीन, लेकिन ई नाई मानिस बियाह करे। आखिर कितना परेशान भइन, लेकिन अब की हम इनका बियाह कराई के रहब। हाँ, चाहे जौन हमें करे परी ना, तौन हम करब, लेकिन इनका बियाह हम कराइब, चाहे माने या चाहे ना माने, चाहे इनका मन हुआ चाहे ना हुआ, काज निकाय करे होई गया है, बियाहवे नहीं करे खियारत रहा, बताओ ले हाल, ऐसा कहू बेटवा हुआ था। सही में भैया बाबू, एक ठो हमार बेटवा बाटे, बियाह करे के सोचते ना है, 25-26 साल का होइगा। और देखो लड़के यहाँ 18-19 साल के हुआ था, छरछराए लागत हैं बियाह शादी का। और हमार दहिजरू पूते हैं जौन उनका बियाहवे करे मन नाई कहत है, लेकिन अब हमहू सोच लिए हैं, मन में गांठ लिए हैं, अचरम बांध लिए हैं कि अब की हम उनका बियाह कराए के छोड़ब, अब उनका नाई चले दियब, अब हमार चली हमार। कैसे न करिए, इतनी सुंदर बिटिया हेर के लेके आइम ना कि मजबूर होई के, बेबस होई के बियाह करे के लिए तैयार होई गई हैं, एक झलक में देख के। कहे हैं दीदी से कि बढ़िया रिश्ता बताओ, सुंदर बिटिया रहे, अच्छी समझदार पढ़ी लिखी, कराई देबी अपने बेटवा से। का करे खामू, गंगा नहाई ले, बिटियन के बियाह कई बहन, ये बेटवा हमार बाकी बाटे। एक ठो बेटवा तो होई गया रहा, ये एक बेटवा बाकी बा लास्ट, एकर होई जाए, फिर हमहू छुट्टी पाई जाई। अम्मा, का बनी खाने में? का बनाए डारी अम्मा? का खाए के मन कहत है? जौन खाए के मन कहत हो बताई दो, हम बनाए डारब सासू अम्मा। ई का कहत हू बहिनी? अरे अम्मा, गलती होई गए। उ का है ना कि अपने सास के हम ऐसे सासू अम्मा, सासू अम्मा कहत रहन, तो वही नाते हम मुँह से निकल गए अम्मा, हमसे गलती होई गए। अम्मा तो बोल सकी था ना अम्मा। हाँ बहिनी, अब बोले लायक चीज बोलो। अब अम्मा तो बोल सकत हूँ, लेकिन सासू अम्मा नाई, सासू अम्मा नाई बोल सकत हूँ। ठीक है अम्मा, आज से हम कबो ना बोलब। जौन बोलब, जौन सोच समझ के बोलब। ठीक बाटे अम्मा? हाँ बहिनी, ठीक है, मानी तो हुआ था ऐसन, सबके साथे हो जाता है। जाओ ना, आज हमें साग मिलौटिया खाए मन कहत है, दाल डाल दे एक पसर, और भात बनाई लिया, रोटी बनाई लिया चार ठो, और वह सगवा मिलौटिया बनाई दिया, और जेका जौन खाए को जे अपन पूछ लियो, जेका जौन निक लागत हो अपन बनाई डारो। ठीक है अम्मा। ये देखो, हमरे मुँह से सासू अम्मा का निकल गए। अम्मा तो हमारे मुँह पकड़ ली ही तुरंत। और सोचा जब इन्हें ही पता चली कि हम सच में इनके बेटवा के मेहरारू है, इनके पतुआ होई, तो इनके ऊपर का भीजी, का भीजी। हमें कुछ समझ में नहीं आवत है। हमें तो डर लागत है, पता नहीं वक्त कैसन रही, हमें रह दिए या घर में कि नाई रह दिए। कहू ऐसा नाई कि मैं घर से बाहर फेंक दिए, हमरे पति के जिंदगी से भी निकाल दिए। हमरे कान काहे बहुत डर लागत है, बहुत डर लागत है। ए दुल्हन, कुछ बोलत हो? ए नाई अम्मा, कुछ नाई बोली था। वो कही था जाए था आज खूब बढ़िया का रच रच के तोरे कत्ती साग बनाई था कि आज खाबू ना तो खुश हो जाबू, अपन अंगूठा चटबू अंगूठा, खूब गजब का बनाई देवे। ठीक है अम्मा? हाँ बहिनी, जाओ, जाओ बना डालो, खूब नीक है। ओकरे बाद में बन जाई तो बताई, ठीक है? गरमे गरम आज खाबे। हाँ ठीक है अम्मा। साग बनौली, भात बनौली, भुजिया अचार हो। साग बनौली, भात बनौली, भुजिया अचार हो। चोखा खातिर रुसल बाड़े, चोखा खातिर रुसल बाड़े सैया जी हमार हो। चोखा खातिर रुसल बाड़े सैया जी हमार हो। या होइगा साग, और भतवा बनाई लिहन, और सासू अम्मा कती फरा भी बनाई लिहन, उन्हें बहुत पसंद है ना। और सहिना के पकौड़ी भी बनाई लिए हैं, गोभिया का पकौड़िया बनाई लिहन, काहे कि मेरे सैया जी का बहुत पसंद है। एक घान और बचा है, वो छान ले, गरमे गरम ले जाए के दे दे सासू अम्मा, आज खाई लिए ना, खुश हो जाइए, खुश। सही में अच्छे कहा है कि जवन हुआ था अच्छे के लिए हुआ था है, और जवन हमरे साथे बा अच्छे के लिए बा। आखिर वो भाग गई और यार हमार खोल हुआ प्यार हमें मिल गए, हमार जिंदगी बचाई ली, हमरे मांगे में सियानुर भर के हमें अपने घर के रनिया बनाई ली। भले दुनिया के नजर में हम ये घर के नौकरानिया हुई, लेकिन अपने पति के नजर में तो हम ये घर के रनिये हुई ना, रनिये हुई घर के। हमें बहुत खुशी है ये घर के नौकरानी बने में, काहे से हमारे पति के जौन खुशी है, जौन हमार खुशी है। हमें अपने परिवार के खुशी में ही खुश रहे का। हमें बहुत खुशी है कि हमें हमार प्यार मिल गया, हमार परिवार मिल गया, हमें हमार जिंदगी मिल गया, जी एक सहारा मिल गया। हमें बहुत प्यार करत हिन, बहुत प्यार, हमरे बिना रह नाई पइया। सुने, जब से हमार बियाह भया, तब से हम बियाहवे नाई कीनी। हमरे प्यार में बैठा रहिन, हमरे इंतजार में। अब भगवान इनके सुन लीन, वही नाते हमरे आदमी के भगवाए दीन कौनो लड़की के साथे। अब देखो, हमें इन्हें मिलाई दीन। भगवान के भी ना अजीबो गरीब करन था, ऐसन करिए कि कब्बो तो मिलइबो नाहीं करिहैं, कब्बो ऐसन मोड़ पे लाइके खड़ा करिहैं कि एक दूसरे के होना ही तो होना है। अगर हम इनके नाहीं होतेन तो शायद भगवान के यहाँ चली गए होतेन। अब भगवान अपने पास बोलावे नाहीं चाहत रहे, नाते हम इनसे रिश्ता जोड़ दीन। सच में भगवानो अजीबो गरीब हइन। हम समझी नाहीं पाइत बिल्कुल, उन्हें न केहू समझ पाए, न केहू समझ पाई। हे भगवान, आपका लाख लाख शुक्र, जौन हमें हमरे प्यार से मिलाए दियो। काहे से कहूँ ना कहूँ, भले हम अपने पति के रहन, लेकिन कहूँ ना कहूँ प्यार हम अपने सनम से जरूरे करत रहन। अंदरे अंदर हमें बहुत याद आवत रहिन, लेकिन हम अपने याद के, अपने प्यार के दबाए दियत रहन। लेकिन कहा ना, पहला प्यार भूला नाहीं जाता, वैसे हमसे भूला नाहीं जात रहा। काहे से वो हमें सच्चे मन से प्यार करत रहिन, कौनो ऐरा गैरा ऐसे वैसे नाहीं करत रहिन कि मन में आए तो प्यार कर लियो, नहीं छोड़ दियो, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नाहीं बनाए रहिन, हमें दिल से चाहत रहिन। और देखो, आज उनका चाहत पूरा होइ गए, फिर हम उनके धर्म पत्नी बनी गयन। बस दुनिया के नजर में बने के देरी है। और हम जानी थे कि हमार पति जरूर उस सही वक्त आए पे सब कुछ सच्चाई बताई दिहैं। हमें विश्वास है कि वह हमें अकेला कब्बो नाहीं छोड़िहैं, कब्बो नाहीं। ए भैया, भैया, ए भैया, वो कहत रहे ना कि आज ना जाओ ऑफिस। वो काहे अम्मा, काहे ना जाई, आ? ए भैया, वो का बात है ना कि तोहार आज लड़की देखे जाए का, लड़की, तोहार रिश्ता तय हुए जात है। अम्मा, ई ते का बोलत है? रिश्ता और हमार, हाँ? हाँ, तोहार और केकर? तू इंसान नाहीं हो का? तोहार बियाह शादी नाहीं हुई? कहियो ना तो कहियो हुआ करी। ई नाते हम बात कइ के अपन तोहार रिश्ता तय कराई था। बहुत अच्छी, बहुत सुंदर बिटिया बाटी। चलो आज देखे का, और आज अपन उनका धराई गोराई कइ के, अंगूठी अंगूठी पहिराए के, छकाए के, एकरे ने दिन ठिकाना दे दे बियाह के, और चटमंगनी पट बियाह होइ जाए तोहरो। तोहरो लड़का के नाती नतोर के चेहरा देख ले, तब वही लागे मरी। जानत हो, कब भगवान हमें उठाए ले, कौनो भरोसा नाहीं है। और तू आयो कि बियाह करे के नाहीं राजी हो। चलो भैया, देखे आवा जाए आज लड़की। अरे अम्मा, ते का बोलत है? हम बियाह उआह ना करब, ना करब हम बियाह उआह। काहे नाहीं करबो? रड़ुआ रहबो का जिंदगी भर? नाहीं अम्मा, रड़ुआ रड़ुआ बात नाहीं है, लेकिन हमार मनवा नाहीं करत है बियाह उआह करे का। हम नाहीं करब बियाह, बिल्कुल नाहीं करब। ए भैया, जिंदगी भर आखिर तुम्हें के देखी? आ? अपन परिवार नाहीं बढ़ाए चाहत हो? तू अपन लड़का बच्चा नाहीं चाहत हो? अपन परिवार नाहीं चाहत हो? ऐसे कौनी महतारी बाप के साथे रहबो? बोला हो, कहियो ना कहियो तुम्हें ब्याह शादी करे के कि नाहीं? 25-26 साल के होइ गया हो, का 30 साल के होइ जाबो तब करबो? कौनो लड़की पूछी? कौनो लड़की नाहीं पूछी, जानो? चुपाई मार के जौन हम कही थे जौन करो, चल के लड़की देख के आओ बस। शादी करे के तो करे के है। हे अम्मा, देखो हम तोहार बहुत रिस्पेक्ट करी था, हम कुछ बोले नाहीं चाहित है, तो प्लीज हाथ जोड़ी था अम्मा, हमसे ना कहो शादी ब्याह करे का, हम नाहीं करब शादी ब्याह, हमें बिल्कुल नाहीं पसंद है लड़की वड़की, हमें नाहीं करे का, हम अकेले रहे का, हम अकेले में ही खुशी हन, हमें नाहीं करे का अम्मा, हमें माफ करो, हम नाहीं कर सकी था ब्याह शादी। अब भैया, आखिर तोका ई का होइगा? आखिर काहे नाहीं बियाहवा करे चाहत है? अगर तोरे मन में कुछ हुआ तो भी बताओ, हम सोचब समझब भैया का बात है, काहे नाते तोर बियाह से मन भागत है, काहे नाते, हैं? का बात है? ए हमार प्यारी अम्मा, बात के समझ, काहे कि हमें केउ पसंदे नाहीं आवत है, हमें बिल्कुल नाहीं अच्छा लागत है बियाह शादी करे, और जब मन के केउ मिलत नाहीं है ना तो और नाहीं अच्छा लागत है, इसे हमें बियाह नाहीं करे का अम्मा, हम कुल करे के राजी हैं लेकिन बियाह नाहीं करब, नाहीं करब अम्मा, बियाह में केउ नाहीं पसंद आवत है। अच्छा, बस इतने से बात है कि तोका केउ पसंद नाहीं आवत है, तो डरात है नहीं कि केउ तेरे मन के ना केउ मिलाए, झगड़ा लड़ाई करे और कुछ करे, सुंदर ना हुए, भर पढ़ी लिखी ना हुए, इहे कुल डर लागत है ना पुतवा? हाँ, हाँ, अम्मा, इही नाते हम बियाह नाहीं करे चाहित है। अच्छा, ठीक है ना, अब हम जाइत है, हमार देर हुआ था ऑफिस में, हम बाद में तोसे बात करब। लड़की देखे ओखे के कह दो कैंसिल, हम ना जाब अम्मा, बिल्कुल नाहीं जाब। ठीक है भैया, ठीक है, ना जा, कौनो बात नाहीं है, ना जा भैया, लेकिन तू नाहीं जाबो देखे ना, लेकिन उ तो आ सकत ही। हाँ, तुम्हें नाहीं पसंद आई तो कहो, इतनी सुंदर, इतनी खूबसूरत बिटिया लेके आई ना तोहरे जिंदगी में कि तू यक्के नजर में कहबो, "हाँ करब अम्मा, कराए दो हमार बियाह से।" हाँ, देखो, तुरंत राजी हो जाबो, तुरंत। इतनी सुंदर, समझदार, पढ़ी लिखी लड़की लेके आई, खड़ा करब तोहरे आगे। भले से तू नाहीं जात हो लड़किया देखे ना, लेकिन लड़किया तो आ सकत ही ना। हम बोलाई था, बोलाई था, ओकरे बाद में दोनों जने भेंट कराई था, और फिर ही देखो किस पासा पलटा था। ऐसन लड़की ले आई ना कि देख के कहिए, "बिहाने अम्मा हमार बियाहवा कराई दियो, बिहाने।" इतनी सुंदर रही, खुदे इनका मन बदली जाई। का करे का है, बोलाई था बिहान हम, बिहान का बिहान है। ये अम्मा का कहत है, केका बोलावे बात करत है, इनके बियाह करावे बात हुआ है घर में। कहूँ ऐसा ना कि इनके बियाह हो जाए तो फिर हमार का हुई? हम कहाँ जाब? हम ना घर के रह जाब ना घाट के। कहूँ उ मोड़ फिर से ना हमरे जिंदगी में आई जाए कि हमें नदी नारा धरे के पड़े। का हुई? कुछ समझ में नाहीं आवत है। ये जिंदगी कितना मोड़ लेई हमार, कितना। हे भगवान, अब तू ही सहारा है, तू ही। अब सब कुछ तोहरे हाथ में छोड़ी था, हमरे हाथ में कुछ नाहीं है भगवान, कुछ नाहीं। हेलो सासू अम्मा। अरे, आइ गई हमार दुल्हन, आइ गई हमार बच्चा, आओ, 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 हमार पुतवा, आओ। नमस्ते सासू अम्मा। खुश रहो हमार हुए वाली दुल्हन, जुग जुग जियो, जुग जुग। अरे सासू अम्मा, आप लोग आए वाले रहे, देखा है हमें, तो तो मम्मी कहीं वे लोग आए नाहीं पइहें, आपे चली जाओ, तो ही नाते हमें यहाँ आवे के परा। वैसे सासू अम्मा, हमें यहाँ का करे के लिए बोलाए हो? ए बच्चा, बात कुछ ऐसन है ना कि जौन तोहार होए वाला पति हइन, वह शादी के लिए तैयार नाहीं हइन। वह ई सोचत हिन दिमाग में कि ऐसन ना होए कि कहूँ खराब लड़की मिल जाए, झगड़ालू मिल जाए, ना भले हमें पसंद ना हुए, पढ़ी लिखी ना हुए। ओकरे दिमाग में का जानी का कुछ चलत है खुरापात। उ डरात है बहिनी, डरात बा बियाह करे से। तो यही नाते हम चाहित है ना कि तू आई हू, तो से बोलो, बतुआओ, और थोड़ा अपने जाल में फंसाओ, अपने प्यार के जलवा दिखाओ, थोड़ा अपन जौन हुआ था लड़की लड़का एक दूसरे का, जानते हो का तुम्हें सिखावे के, थोड़ा अपने ओर का आकर्षित करो, खींचो अपने ओर, ओका हाँ बोलवाओ कि हाँ, तोसे शादी करे के लिए तैयार हो जाए, ई ब्याह के लिए राजी हो जाए, राजी। अरे सासू अम्मा, ऐसन बात है, उन्हें डर लागत है, शादी नाहीं करे चाहत है, लेकिन आप परेशान मत हो सासू अम्मा, उनके डर हम छूमंतर कर देबे। उन्हें हम समझाए बुझाए देबे, उन्हें हम अपने ओर जौन कहा थी कि आकर्षित करे वाला, तो हम आकर्षित कर लेबे, जरूरे मान जइहें सासू अम्मा। अच्छे अच्छे हमरे पीछे फिदा हइन, और ई कौन मेर के हइन तहार बेटवा राम की सदिया नाहीं करे चाहत हइन, और वो हमसे। ए दुल्हन, दरअसल बात ई है कि अभी तुम्हें देखबो नाहीं करे है। जब एक नजर तुम्हें देखिए ना, तो वैसे तोरे ऊपर फिदा हो जाई, तुम्हें कुछ करे जरूरत नाहीं पड़ी, जानियो। बस अपन हुस्न का जलवा दिखायो, बेटवा के हमें अपने ओर खींच लियो, ठीक है? उ ई ब्याह के लिए तैयार हो जा, राजी हो जा, बस हम यह चाहित है दुल्हन। और चट्टे मंगनी पट बियाह दोनों जने के कह दे, और तू हमें बहुत पसंद है दुल्हन, हमें मन के हो, जैसन पतोह चाहत रहे वैसे है। हाँ, फैंसी हो थोड़ा, थोड़ा हमरहू सबके टाइप के हो, और हम ऐसे ही चाहत रहा दुल्हन, और कुछ नहीं, पढ़ी लिखी भी हो, समझदार हो। बस हम चाहते जल्द से जल्द तू हमरे घर के पतोह बन जाओ। हाँ, अब जौन हम कहे बात ध्यान रखियो, और अब तोहरे ऊपर वो है जिम्मेदारी हमरे बेटवा का हाँ बोलवावे का, बियाह के लिए राजी करावे का। ठीक है सासू अम्मा, आप हमरे पे छोड़ दियो, हम उनके ही चुटकी में राजी करा लेबे। देखो आज के आज में बोलिए कि हाँ अम्मा हम करब बियाह, ठीक है? ठीक बाय बहिनी। अम्मा हमें बोलाई हो? हाँ, दुल्हन बोलाए हैं। आई देखो के आए बाटे। के हुए अम्मा? अरे दुल्हन, ई तोहार हुए वाली छोटकी देवरान हुए, देवरान। देवरान? कहत रहे दुल्हन कि जाओ, जाओ अपने छोटकी देवरान खातिर चाय पानी नाश्ता ले आओ, थोड़ा खवाए पियाए दो, इज्जत भाव खातिरदारी कर आओ अपने देवरान का। अरे अम्मा, तो हमसे काहे कहत हू? घर में जानत हू ना कि नौकरानी है, तो उन्हीं का बुलाए लिए हुआ तू, आ? आखिर का करे का हइन? फ्री फंड के खाए के लिए हइन सिर्फ, काम करे के लिए नहीं, उन्हीं बुलाए लियो ना, अपन चाय पानी नाश्ता तैयार करके दे दिए हमरे देवरानी के, अपन खाए पी लिए, नाश्ता पानी कर लिए। हाँ, सही बात कहत हू दुल्हन, आखिर नौकरानी तो है ये आई। अच्छा सासू अम्मा, नौकरानी भी है या घर में? हाँ दुल्हन, नौकरानी भी है या घर में। वो जान तू के लेके आ रहा, तोहार हुए वाले मर्दू लेके आए रहिन। हाँ, कहत रहिन कि अब सारा घर के काम काज भी करी, अब अपन खानो पानी खाए, कपड़ो लत्ते देख परी, अब यहीं हो रही, कहूँ नहीं जाई। परमानेंट नौकरानी हुए, परमानेंट। हाँ, देखो पछवा खड़िया हैं। ए बहिनी। हाँ, हाँ, अम्मा। ए दुल्हन, मिलाओ, मिलाओ, नहीं हुए हमरे घर के परमानेंट नौकरानी। अने घर के सारा काम बूत, खाना पानी कुल अपने जिम्मे लिए हैं। हमरे सबके करे का कोनो जरूरत नहीं है। बेचारी सारा घर के काम काज कुल कइके धई देती। हाँ, जब तू अइबू ना तो तू कतना काम बूत नहीं करे परी। जानो आराम ही आराम है। अपन है ना सब कुछ करत धरत हैं, कुल देखत ही, अपन कपड़ा लत्ता खा पानी खात पियत ही, कोनो रोक टोक नहीं है। अरे तो बहुत अच्छा है। जानो, या घर में आए बाद हमें कमवा बूत नहीं करे परी। फ्री फंड के नौकरानी है, वो परमानेंट। यो ना है कि एक दुई 10 रुपया 2 महीना 4 महीना, जिंदगी भर के लिए नौकरानी नहीं, जिंदगी भर के लिए। अब तो हमरे सबके जिंदगी मजे में कटे वाला है। वैसे भी नैहर में काम कर कर के ना एकदम कचाए जात रहे, लेकिन ना जाने रहे ससुरे में इतना आराम मिली हमें। यहाँ तो नौकर चाकर कुल बाटिन, हमार तो एकदम पाँचों मुरिया घीए घी में है जानो। हमार तो जिंदगी, हमार किस्मत कितना खुशनसीब है जो यहाँ तक ले आए, जोने घर में नौकर चाकर भी हैं। बस उन्हें अपन बनावे के देरी है, कुछ ऐसन करे का, ऐसन जाल बिछावे का ना कि अपने हुस्न के जाल में उन्हें हम फंसाई लेबे, अपन हुस्न देखाए के, अपन जलवा देखाए के। देखे वहाँ खुद कहिए कि हम इनसे बियाह करबे, इतनी सुंदर हन, वैसे देख के हमें मोह जाइए। खुदे हमरे पीछे पड़ जाइए, मैं तो कुछ कर ही नहीं पड़ी। ए बहिनी, अब खड़ी ना रहो, जाओ, जा हमरे हुए वाले दुल्हन के लिए नाश्ता पानी कुल तैयार करके ले आओ। ठीक है अम्मा, अभी लाइत है। कुल हम काव देखी सुनित है। अम्मा तो एकदम राय बनाए लिए ही इनके बियाह करावे के लिए, लेकिन अम्मा थोड़ी पता है कि इनके बियाह पहले से हो चुका है। इसे अम्मा हाथ धोए के पीछे पड़ गई। अब का हुए, कुछ समझ में ना आवत है। ऐसा ना हो कि अम्मा इनके बियाह कराए के छोड़े, तो हमार का हुई? हम इनके बिना रह नहीं पाइब, और ना वो हमरे बिना रह पाइहैं। अब कैसे का हुई, कुछ समझ में नहीं आवत है, कुछ समझ में नहीं आवत है हमरे। हमार तो जियरा बहुत धक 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 करत है, धक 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 करत है। बहिनी, ए दुल्हन हमार बच्चा, बैठो, बैठो, ई खटिया पे आओ। हाँ, सासू अम्मा जी, बैठ रही हूँ। हेलो। हाय, हाय। और बताओ? ठीक है, मेरा हाथ छोड़ेंगी? हाँ, हाँ, हाँ। अजी, हम तुम्हें कैसन लागित है, हाँ? हम तुम्हें पसंद है ना? करबो ना हमसे बियाह? ए यार, का बात करत हो? अभी हमार बियाह करे कौनो मूड नाई है। देखो, भतार काटो का कस कहा थी हमरे मर्द से बियाह करे का। मार डालब ना हम, ई कुचरिया लेके इतना मारब ना कि बियाह से हो जाइए। हमारे मर्द का अगर छकावे के सोची तो हमार मर्द सिर्फ हमार हुआ और केहू के नाई, केहू के नाई और हाँ। ए जी, ऐसन काहे कहत है कि तू बियाह नाई करबो? इतना सुंदर है, इतना हैंडसम, स्मार्ट है। हमें पता है कि तू डरात है ना, लेकिन जैसन तू चाहत हो वैसे हम हई। हम अच्छी है, समझदार ही, और जैसे रखबो ना जैसे रहब। साड़ी कहबो पहिरे के साड़ी पहिरब, जींस पैंट कहबो पहिरे के जींस पैंट पहिरब, घूमे टारा जाया जाई, हमरे सब पिक्चर देखे जावा जाई, जैसन टाइप के रखबो ना वैसे टाइप के रहे के तैयार ही। लेकिन हम तोसे बियाह करे के लिए ना तैयार है। बताओ ना, करबो ना हमसे बियाह? कह दियो ना एक बार हाँ। यार, अजीब जबरदस्ती है, का बात करत हो यार, अम्मा भी ना। अम्मा अम्मा कुछ नहीं, हम ये जानी थे कि तू हमार हो, हम तोहार होई, तू हमसे बियाह करबो, अब हम तू ही से बियाह करब। अब हमार जिद है कि जब तक तू हमसे बियाह नहीं कर लेबो तब तक हम ई घर छोड़ के नहीं जाब। तुहे कहे के परी कि हाँ हम करब बियाह। हमें अपना के लिए तैयार है ना? बोलो ना, बोलो ना, मान जाओ ना। प्लीज, हाथ जोड़ी था, अम्मा के बात में ना आओ, हमार बिल्कुल ना भी मन है बियाह करे का। अभी मैं कुछ समय चाही बियाह करे का। कितना समय? 2 साल, 4 साल, 10 साल? बताओ, हम जितना साल कहबो उतना साल रुके के लिए तैयार ही, बस एक बार हाँ कह दो ना। अब हम तोसे और दूसरे दिल भी ना लगाए पाइब तुम्हें छोड़ के। तू हमें बहुत पसंद है, बहुत पसंद। हाँ, अब हम जब तक नहीं जाबी घर छोड़ के, जब तक तू हाँ नहीं बोल दिया बो। देखो, हमरे झमेला में रहबो तो कबो खुश नहीं रह पाइबो, और जिंदगी तुम्हारी बीत जाई, लेकिन हमरे मुंह से हाँ नहीं सुन पाइबो। ए नौकरानी, तू दिखाई नहीं पड़त है का? ये बात हुआ था ना, का खचर खचर बाहर ढारत है एकदम से? आ नहीं का, जैसे लागत है मुड़िया पाए के बैठी है। पता नहीं कैसे लोग नौकरानी का अपने सर पे चढ़ाई बैठाई लिया था। आ नहीं का, गुस्सा लागत है, बात करी तो खरर खरर किए हैं, आइन झाड़ू लगावे मुड़िए पे। हम आपका थोड़ी रोकी थे कि आप बात ना करो। अब साफ सफाई करे तो हमार फर्ज है ना, कैसे हम ई घर के नौकरानी हुई, तो अब हम बहरबो ना करी तोहरे नाते? नहीं, पहले तू बहार लियो, सबसे पहले ये काम कर लियो। कहू का मनावे, फुसलावे, समझावे नहीं देबो तू। आ नहीं कहे, नहीं कहाँ से नौकरानी ले आए हो तू, एकदम से बदतमीजे है। देखो कैसे जबान पटर पटर चलत है। बदतमीज वो नहीं, बदतमीज तू है। तुम्हें तमीज नहीं है का कि कैसे कौन मेर बात करे के चाही? और अपन काम करत ही, तुम्हें थोड़ी छेड़त ही, तू ही तो बोले हुआ ना उल्टा सीधा। बोलो, बोलो माई, अबहियो करबो बियाह इनसे, बोलो। देखो, अभी हमें बहुत काम बाटे, हम जाइत बा, हमें देर होता है, हम बाद में तोसे बात करीता है। ए यार, का खामखा तू नौकरानी के लिए गुस्सा होई गया हमसे? बैठ के बात करो ना हमसे। नहीं, बाद में बात करी था, अभी हमें बहुत देर होता है, जाए तो कुछ काम याद आइगा है। ए जी, सुनो ना। अरे जी, तू लाख कोशिश कर लो, लेकिन अब तो करब तू ही से बियाह, काहे से ना, अब हमार मन नाई, हमार जिद होइगा है, और ई जिद तो हम पूरा कइके ही छोड़ब। हम ही करब तोहसे बियाह, हम ही। हाँ, तू लाख मना करो, देखी तो भाई, हम अगर लागी ना तो जबरदस्ती भी हम तोहसे बियाह करे के लिए तैयार है, लेकिन करब तो हम ही तोहसे बियाह। चाहे मैं एकरे लिए कुछ भी करे के परी ना तो करब, हमें यहीं रहे के परी ना तो रहब, हमें दुनिया की नजर में बदनाम होए के परी ना तो हुअब, लेकिन अब करब तो तुही से बियाह करब। देखी बाकी ये रोकत है। केहू नाई जी, केहू नाई रोकी तुम्हें। भगवान रोकिए, भगवान, स्वयं भगवान। देखियो, ई बियाह तो बिल्कुल ना हुए दिए, काहे से उनका बियाह हो चुका है। ई अरमान तो सजाए ना दिल में, काहे से हुए हमार पति हुए, ई नौकरानी के पति हुए, नौकरानी के। उन्हीं के लिए हम नौकरानी बने हैं, दूसरे के लिए नाई। हाँ, और उनके लिए हम कुछ भी कह सकी थे, उतना तो कबो नाई कह सकती हूँ, कबो नाई। उनके लिए हम अपन जान दे सकी थे, जान। उनके खुशी के लिए हम कुछ भी कर सकी थे, कुछ भी। माँ, है लियो पराठा बनाई ही आलू के, नाश्ता में लियो। खाए का दवाई खा लियो, तार टाइम हुआ था दवाई का। ए बहिनी, जुग जुग जियो, उतना का हमार पतोहिया हमार ख्याल रखत ही, जितना नौकरानी होई के तू इतना हमार ख्याल रखत ही। बहुत अच्छी हो बहिनी, जुग जुग जियो, जुग जुग। अम्मा खाई लियो। वाह, मजा आइगा खाई के। जतने प्यारी तू है, उतने प्यारा पराठो बनाई हो। बड़ा नीक है दुल्हन, सही में तोहरे खाना का ना स्वाद हम जिंदगी में नाई भूलब। बड़ा नीक खाना बनावत हू, बहुत अच्छा बनावत हू। सही में ऐसे रही ना तो हम लाल गाजर हो जा मोटाई के। बहुत खाई जाला तोहरे हाथ के खाना, बहुत नीक लागत हमें बहुत। तोहरे खाना के ना हमार आदत होई गया आदत। अब ऐसे बेकार खाना अगर बनाए दी ना केहू तो हम खाई ना पाइब। हम तोहरे ही हाथे पाइब तबे हम खाइब। यह डर लागत है कि ए बहिनी, ई घर छोड़ के अब कहूँ ना जायु, कहूँ ना, ई घर के तोहार जरूरत है, जरूरत। ए माँ, अब हम कहाँ ई घर छोड़ के जाबे? अब तोहरे सबसे इतना प्यार होई गया है, परिवार से इतना लगाव होई गया ना कि ई घर द्वार छोड़ के हम कब्बो ना जाब, कब्बो ना। आप बिल्कुल टेंशन ना लियो, ऐसे खवाइब, ऐसे तोहरे सबका सेवा भाव, ऐसे खातिरदारी करब, ऐसे नौकरानी बन के घर में रहब और तोहरे सबका खूब देखभाल करब। आप बिल्कुल टेंशन ना लियो अम्मा, हम कहूँ नहीं जाब। कहा बहिनी? नहीं, नहीं, वैसे हम बेटवा से बात कहे हैं कि कुछ पैसा तुहें दे दिया, काहे से कि तोहरे पास कुछ हुए चाही कि नाहीं, और पेटवे और कपड़वे ले नाहीं, कुछ थोड़ा महीना के तनख्वाह भी तुहें दे जावे, काहे से कि घर के सारा काम काज, ऊपर से खाना पानी कुल करत हूँ, तो कुछ नाहीं तो कुछ तो देही परी रुपया पैसा। ही से हम भैया से कह दिया है कि महीना महीना तुहें कुछ ना कुछ पैसा जरूर दे दिया करे। नाहीं अम्मा, अम्मा एकर जरूरत नाहीं है, बस अम्मा एक चीज के जरूरत है। कौन चीज का दुलहिन, बताओ, झिझकाओ ना, बेफिकर होई का बताओ, और हमरे जरूर पूरा करा जाए। काहे से इतना तुम्हरे परिवार के लिए करत हो, हमरे सब तो तोहरे के लिए करे परी कि नाहीं करे परी? बोलो, कौन चीज का जरूरत है? ए अम्मा, तोहर आशीर्वाद के जरूरत है, और हमें कुछ नाहीं चाही रुपया पैसा अम्मा, बस अपन आशीर्वाद दियो अम्मा कि हम ऐसे ही खुश रही अपने जिंदगी में, तोहरे सबके साथे रही, बस और कुछ नाहीं चाही। और एक जोड़ी कपड़ा और वह हमार पेट, ये देख लियो तोहरे लोग, और बाकी तोहरे सबके साथे जिंदगी गुजारो, रुपया पैसा के जरूरत नाहीं है, जब जरूरत लागी अम्मा तो हम मांग लिया। ए बच्चा, वो तो है ही है, हमारा आशीर्वाद हमेशा तोहरे साथे रही, और बहिनी जब भी जरूरत पड़ी कोनो चीज के तो बताई दियो, बेफिकर होई का, ठीक है? संकोचायो ना, अपने परिवार जाने। अम्मा, हम अपने परिवार ही जानी था आप सबका। कौनो बात नाहीं है अम्मा, आप खाई लो, अगर और चाही तो बताओ, हम और ले आई। नाहीं दुलहिन, तीन ठो बहुत बात है। वैसे हम पहले एक ठो नाहीं खात रहन, तोरे आए हम तीन पराठा खाई ली था, यह बहुत बड़ी बात है। नीक के बनावे लू ना, ही नाते खाई लीला। इतना रच रच के बनाइबे नाहीं करे रहा जिंदगी में, जितना रच रच के बनाई देती हूँ ना कि मन में एकदम स्वाद तो भरता है, ऊपर से प्यार भी भर जाता है। हाँ, हाँ, अम्मा, सही कहती हो। मैं यहाँ बैठ के पराठा खाती हूँ। मैं है कि शादी के लिए बिल्कुल तैयार ही नाहीं हुआ था। का करी अम्मा, कैसे उन्हें मनाई? बहिनी, हम तुम्हें का बताई, कहे रहन कि कैसो ना कैसो अपने ओर हीचो, ओका मनाओ दनाओ, कुछ भी करो। और एक बात और बताई दिया कि खूब अच्छा नीक नोहर खाना पानी बनाओ और खियाओ, ओका खुश करो। खुश करे जिम्मेदारी तोहार बाटे, तबे वो हाँ बोली ना, ऐसे वैसे ना बोली। महतारी आज तक हार गई, ई नाते तो तुम्हें हम बुलाए हैं। अम्मा का करी, हम का करी, कुछ समझ में नाहीं आवत है। काम करो, चूल्ही किनारे बैठो और बढ़िया बढ़िया खाना पानी बना के ओका खवाओ, काहे से कि दिल का रास्ता ना पेट से होके जाता है, तो अगर पेट ओकर खुश रही तो जानो उ खुश रही, उ खुश रही तो शादी के लिए जरूर हाँ कही देई। हम तो कही तो ओकरे खातिर कुछ अच्छा बनाए के ओका खवाओ तो हो सकत है उ मानी जाए। ठीक है अम्मा, इहो कही के देख ली था, लेकिन हमें नाहीं लागत है कि खाना पानी से वो मानी है। अम्मा हो, हम काव कही था ना, कहा तू दुलहिन? ए अम्मा, हम तो खाना पानी बनाइबे करब, वैसे भी नौकरानी ना तो कुल का जरूरत भी नाहीं है। हाँ, लेकिन हम का कही थे, अगर तू अपन कसम दवाई दियो ना तो जरूर वो मान जाइए। हाँ, काहे से एक बाजी ऐसे हमरे घर में ना मम्मी अपन कसम दवाई दिए रही हमरे भैया का, और भैया तुरंत मान गए रहे, कोनो काम करावे के रहा। तो अगर तू कह देबो ना हमसे बियाह करे के, कसम दवाई देबो कि बियाह के लिए राजी हो जा, तो जरूर राजी हो जाइए अम्मा। दे देबो अपन कसम, दे दिया। या हाँ बहिनी, तो हम सोचबे नाहीं करेन, सही कहा थियो। बियाहे कसम दे दी था अपने सर का। वैसे भी मर जा बिना देखे नाती पोता के मुँह, तब तो नाहीं ठीक है, वैसे मर जा तबो नाहीं ठीक है। लाओ कसम दे दे, हमार बेटवा हमार जरूर कसम मानी, हमारी कसम के निंदा नाहीं करी, जरूर ही बियाहे के लिए हाँ करी। आज के आज हम कसम देवाई था भैया का अपने सर का। बस, उहे तो चाहत रहन हम। या सासू अम्मा, देखे तोहार लड़का न तुरंत मान जाए हमसे बियाह करे के लिए, तुरंत। हाँ? ये कुल का हम देखी था अम्मा? ये कुल का हुआ था? हाँ? आते दूर से खाना पानी काहे छोड़े है? हाँ? काहे ना ते खाना पानी को छोड़ दिया? काहे नहीं खाता है? काहे अनटान टाने अम्मा? का बात है? का होइगा तो का? बोल ना अम्मा, कुछ तो बोल, का बात है? अम्मा रे। ए बेटवा, बात यह है कि जल्दी तू बियाह के लिए हाँ नाहीं करबो, जल्दी बियाह के लिए मनबो नाहीं तो देख मैं अनटान टाने रहब, बिल्कुल ना खाब ना पियब, एक बूंद नाहीं जल डालब अपने मुंह पे, एक अन्न नाहीं करब, जल्दी तू बियाह के लिए हाँ नाहीं करबो। ये तो हमार बात मान जा तो हमें खोई दो, हम अपन जान त्याग देब, ऐसन साधन पे बैठी रहब, जल्दी तू हाँ नाहीं करबो। हम बिल्कुल नाहीं खाब पियब, कुछ नाहीं, वैसे भी मर जाए, ऐसे भी मर जाए, लेकिन अपने बेटवा का बियाह देखे चाहे तो ओकर घर बसा देखे चाहे तो। अगर हमार बात माना तो तब हम अंजल करब, नाहीं हम त्याग दिया वैसे अपन जान तड़प तड़प के त्याग दिया। काहे बच्चन वाला हरकत करत है, काहे में परेशान करत है? जानत है ना कि हम नाहीं करब बियाह, तब तो नाहीं मानत है। यहाँ तक कि लड़की भी बुलाई लिया यहाँ तक से, काहे एकदम परेशान कर दिया है। परेशान हम नाहीं हमार बच्चा, परेशान तू हमें किया है। तू ही नाहीं सोचा था कि हम जी जाके ये दुनिया में अपन नतिन नतार का चेहरा देखी, प्यार मोहब्बत से अपन परिवार में खुश रही। अपन परिवार नाहीं तू आगे बढ़ाए चाहते से कहती माँ महतारी और सबके सहारे बैठा रहबो। आखिर कहियो ना कहियो तोहार जिंदगी आगे बढ़ी कि नाहीं, तू वही रह जाबो, जिंदगी बहुत आगे बढ़ जाई। या भैया, जिंदगी बहुत लंबी है, ऐसा अकेले नाहीं कटी भैया। कइ लियो बियाह, मान जा हमार बतिया, इतनी अच्छी नीक समझदार लड़की, काहे तू ठोकर मारत है, काहे? मान जा भैया, तो हमार कसम, हमरा सर के कसम, अगर जो तू बियाह के लिए हाँ ना करो तो, बियाह के लिए मानो ना तो, हम आज के आज मर जाई, छिन्न हो जाई। तो हमार कसम भैया, खा हमरे सर के कसम कि भैया तू बियाह के लिए हाँ करबो, खा, खा जल्दी नाहीं तू हाँ करबो तो हम एक अन्न जल नाहीं करब। हम मर जाब ऐसे तड़प तड़प के भैया, हम एक मुंह में बूंद नाहीं डालब, जब तक तू हाँ नाहीं करबो। बोला करबो, बोला भैया, बोला। हाँ, हाँ, करब, करब शादी करब, जहाँ ते कहबे तहाँ करब, लेकिन ऐसन तोका तड़पता हुआ नाहीं देख सकित है अम्मा, नाहीं देख सकित है, करबै। हमार पुतवा, हमार बच्चा, हम जानत रहन कि तू हमें तड़पता हुआ नाहीं देख सकत है। जरूर तू बियाह के लिए बात माने जाबा। दुलहिन, बियाह के तैयारी करा हो, बियाह के तैयारी करो। जा तू अपने घरे, हम अपने बच्चा के तैयारी करवाइत है शादी बियाह के। बस जल्द से जल्द तोरे घरे बारात लेके आइत है। का सासू अम्मा, हम तो बहुत खुश हई, बहुत खुश हई। अब तो हम इत्मीनान से अपने घरे जा सकित है, यहाँ अपने ससुरारी में दुल्हनिया बन के आ सकित है। चली तो सासू अम्मा, गोड़ धरित है। खुश रहा हमार होए वाली दुलहिन, खुश रहा। अच्छा, हम तो बहुत खुश हई, बहुत खुश हई। अरे दादा रे, बड़ा तैयारी बाकी है, कुल खरीदारी करे का, कुल जहुआवे का, कुल करे धरे का। अरे मोरे माई हो, बारात लेके जाए का। चली है कुल तैयारी में हाली हाली बाझित है, नाहीं कुछ होई नाहीं, बड़ा काम है। ए भैया, हम तोहार शेरवानी वरवानी कुल जौन होत है तेन कुल चॉइस वाइस कराई देइत है, बढ़िया सुंदर के खटवाई दीत है चीज। और अबकी हम तो तोहरे बियाह में लहंगा पहनब, लहंगा। अम्मा ठीक है, लहंगे पहिरे, जौन तोर मन कही जौन पहिरे। हमार रमा, हम बहुत खुश हई। बड़का दुलहिन, हमरे मन का मुराद पूरा होई गया हो, पूरा होई गया। हमरे बेटवा के बियाह होई, खूब धूमधाम से होई, नाच गाना बारात के साथ होई। हाँ, अम्मा सुनाई परा है, बहुत खुशी के बात है। चलो देवर भैया मान गई। ना इनके मनाए बहुत मुश्किल के काम रहा। 4 साल से ना ना करत करत आखिर आज हाँ कही दीन, तो आपन कसम देवाई के। वैसे इतना अच्छा आइडिया लायू कैसे सासू अम्मा अपने दिमाग में? बस ये जानो कि भगवान रास्ता दिखाई दीन दुलहिन, मन के मुराद पूरा होई गया हमरे। चलो, अब बहुत तैयारी करे के बाटे, बारात लेके जाए का दुलहिन, बारात। बस कुछ दिन में अपने बेटवा के खूब धूमधाम से बियाह करावा जाए, खूब धूमधाम से। अरे अन्ने का होई गई, कैसे गिर पड़ी? का जानी दादा, लिया रही कनवा खड़े खड़े, गिर पड़ी, मला तो कमजोरी उमजोरी होई गई। ए भैया, डॉक्टर का बुलाइ जा, डॉक्टर का बुलाइ जा भैया, सुताओ खटिया पे। वैसे हुआ क्या है इनको? का जानी डॉक्टर साहब, ये खड़ी रही ठाड़े ठाड़े, बस गिर पड़ी। देखा कमजोरी उमजोरी तो नहीं होई गा है? का से घर का सेवा पानी, सबका देखभाल, खा पानी कुल, काम काज कुल करत ही दुनिया भर का। अम्मा जान अपन ध्यान नहीं दी सी, ना तेकरा कमजोरी होई गा, उससे गिर पड़ी चक्कर खाई के। तनी देखो कुछ मल्टीविटामिन टामिन का ताकत वाकत का सिरप उरप लिख दिया बा ना, तो ठीक हो जाई। देख ले डॉक्टर साहब, चेक करिया। जाने हमरे गीता का होई गा, हमरे तो बहुत डर लागत है, बहुत डर लागत है। हमार गीता ठीक तो ही ना, हमरे नाते कितना दुख सहत ही। पहले वो दुख सहत है ना, वही वो दुख सहत है। कहूँ खुश में ना आइन हमार गीता, कहूँ खुश में ना आइन। अरे, ये तो कमजोरी नहीं, कुछ और है। ये लोग कमजोरी समझ रहे हैं इसको। हाँ, इन लोग को सच्चाई बतानी पड़ेगी। ए डॉक्टर साहब, का भा, का भा डॉक्टर साहब, का इतना चौंका है? अरे, आप लोग कह रही हैं इनको कमजोरी है, इनको कमजोरी नहीं, इनको दूसरा कुछ है। का है डॉक्टर साहब? का होइगा डॉक्टर साहब, गीता का का होइगा है? कोई चौंकने वाली बात नहीं है, बल्कि खुशी की बात है और बहुत बड़ी खुशी की बात है। इनके पेट में जुड़वा बच्चे हैं, ये माँ बनने वाली हैं, माँ। हाँ, माँ बनने वाली हैं। इनका हम कुछ दवाइयाँ लिख दे रहे हैं, कैल्शियम आयरन का, इनको खिलाते रहिएगा टाइम टाइम पे, और इनका ध्यान रखिएगा, इनसे ज़्यादा काम और नहीं लेना है। और मैं चलता हूँ, ठीक है? ठीक है डॉक्टर साहब। अरे भैया, ई तो जब आए रही 3 महीना पहले तब तो ठीक रही, आज कैसे माँ बने वाली है? गईबो नहीं करी अपने घरे दुआरे करे तो केहू हइये ना आगे पीछे, ते कैसे माँ बन सकती? ए, यहाँ हम कैसे लेट गए? हम तो खड़ी रहे ना। काहे तोरे लोग इतना शॉक में है? का बात है? आ? अम्मा, का भा अम्मा? कुछ भा है का? का हो गया आप लोग का? का इतना टेंशन में देखात है? टेंशन में रहा नहीं। ई बताओ, ई पेट में केकर बच्चा पलत है? केकर बच्चा पलत है तोरे पेट में? बच्चा? हाँ, तू माँ बने वाली हो, तोरे पेट में जुड़वा बच्चे हैं। और ई केकर बच्चा हुआ? जब तोरे ना घर है, ना दुआर है, ना तोरे पति बाटिन, ना तोहर ससुराल है, तोरे आगे पीछे जब केहू हइये ना है, तो ई केकर बच्चा लिए घूमत हो अपने पेटे में? और वो डबल जुड़वा बच्चे हैं तोरे पेटे में, केकर हुआ? बताओ, सच सच बताओ, कैसे चक्कर चलत है तोहार? नहीं सासू अम्मा, केहू से नहीं सासू अम्मा, केहू से नहीं। अरे मोरे मैया रे दादा रे दादा। तो तू हमसे बोलियो ना, तू औरत है ना, तो हमहू औरत हुई। तोसे ज्यादा चतुर हन, जानू कि नहीं, मुँह दून तीन समाज कुल देखे है। ई बताओ कि केकर पेट में बच्चा पलत है, केकर साथ चक्कर चलाई घूमत है तू? आ? रात में हमरे घरे चक्कर चलावत है दूसरे घरे, कहाँ, कहाँ जात तू मुँह मारे? बोलो, केकर लड़का हुआ है, केकर नाजायज औलाद अपने कोखी में लेके घूमत हो? आ? अरे पैसा का जरूरत रहा तो बताए होती, हम कहत रहन कि बेटवा हमार देई तुहैं, तुहैं ई कुल करे कौन जरूरत रहा? ये हुआ मुँह मारे हुआ वो पैसा रुपया खाती, और ई पेट में डबल जुड़वा लड़के आई गई। आ? ई कुल करत तुहैं शर्म नाई लाग? दीदम है नैन में पानी कुल गिर गए रहा, शर्म लिहाज कुल धुआ धाक पी गए रही हो। ऐसे ई नाते तोहर ससुरे में गुजर बसर नाई लाग, ई नाते तोहर मर्द दूसरे लड़की लेके भाग गए। आ तोहरे से मेहरारू के, तू है ना हमरे घर में अच्छी नहीं रहे खाए। निकल जा, निकल जा हमरे घर से, अपन हुंडी भारा लेके भागो, भागो हमरे घर से, भागो। ठीक बा अम्मा, हम चली जाई था, चली जाई था अम्मा, हम चली जाई था। अपने सब अपन अपन ध्यान रखियो, कल सब अब रहब नहीं ना तोहरे लोग के ध्यान रखे के लिए, इसे हमार चला जा भी ठीक है। हे जी, अपन ध्यान रखियो अम्मा। तू अपन टाइम टाइम से दवाई दर्पण लिया करो। दो रोटी खाइ लू तब दवाई लियो ना, हमरे आवे से पहले तू पहले दवाइया खा लेत रहो तब खाना खात रहो। ऐसे ना करो अम्मा, ई नाहीं ठीक बात है। दीदी, तू अपन ध्यान रखियो, तू अपन काम के आगे ना, अपने कंप्यूटर मोबाइल के आगे तू खाना पे नाहीं ध्यान देती तो थोड़ा अपन ध्यान रखियो, नहीं तो कमजोर होइ जाबो। हम चलित बा, अपन अपन सब ध्यान रखियो, जाइत बा हम। हाँ, जाओ, ऐसन मेहरारू जरूरत नाहीं बाटा कुलच्छिनी का, जौन यहाँ वहाँ मुँह मार है, शर्म लिहाज कुल धोए धाए का पिए रहा है, नाहीं जरूरत है। ऐसे अच्छा है कि हाथ से काम बूत हमरे कर लिया जाए, लेकिन ऐसन मेहरारू के नाहीं घर में चाही। जा भाग जा हमरे घर से, भागा। रुक जाओ गीता। अरे भैया, काहे रोकत है? जाए दे, जाए दे, ओकर नाहीं जरूरत है। का जानी केकर नाजायज औलाद अपन पेट में लेके घूमत बाटी। जाए दे, मरा दे ओका, जाए दे। अम्मा बस, जतना चुप रहन ना वतने, अब और एक लफ्ज नाहीं। ई कौनो नाजायज औलाद ना है, ई हमार औलाद है एकरे पेटे में, हमार। राजी, भगवान के लिए ना कुछ कहो। ए गीता, अब और नाहीं, बस चुप्पी अब ज्यादा दिन हमसे चल नाहीं पाई। काहे से आज ई हाल आया है, बिहान हमार बियाह होइ जाई, हमार खुशी, सब खुशी हमार मरथम में मिल जाई। हम जबरदस्ती बियाह भी नाहीं करे चाहित है और ना ही हम तुम्हें छोड़े चाहित है, ना ही अपने बच्चे का है। ए बेटा, पगला उगला गए है का? अरे ऐसन तो काहे बोलत है? केहू का नाजायज औलाद का काहे अपन एक नाव दिया है? हम जानित है ते बहुत अच्छा है, लेकिन हम जानित हमार बच्चा ई कुल तोहार हरकत नाहीं हुआ। ई दूसरे से मुँह मराई और तोहार अपन नाव लगावत है तू। नाहीं, नाहीं भैया। अम्मा, आज हम तुम्हें सारा सच्चाई बताए चाहित है। आज 3-4 साल पहले हम इनसे बहुत प्यार करत रहे, हमरे दोनों जने एक कॉलेज में पढ़त रहे। काहे नाते आज तक तुमसे हम कहे नाहीं कि हम बियाह करब, नहीं की वजह से ये हमें छोड़ के हमेशा हमेशा के लिए अपने बाप के कसम में बंध के दूसरे से बियाह कर लिए रही। ये नशेड़ी मिल गए इन्हें, इन्हें बहुत मारिस पीटिस सताइस, बहुत अत्याचार करिस, तब्बो ये सहते चली गई सब कुछ। ओकरे बाद में जब इनके पेट में लड़का रुकत रहा तो ऊ इन्हें दवाई खवाई दियत रहा, और तो और इन्हें बहुत मारे पीटे, औलादो नाहीं चाहत रहा। ओकरे बाद में एहर पापा इनका गुजर गई और ऊ नशेड़ी मर्द एकर कौनो लड़की लइके भाग गए और इन्हें हमेशा हमेशा के लिए इनके ससुराल वाले धक्का मार के घर से निकाल दिए। ये नदी में कूद के जान दिए जाते हैं, तैसे हम इनके जान बचाए के इनके मांगी में सिंदूर भर के इन्हें अपन हम धर्म पत्नी बनाई लिए। अम्मा, अम्मा, हमें माफ करो ना, हम पहले केहू खोए पावत रहे ना इनके बाद अब केहू खोए पाई। हम इनसे बहुत प्यार करी थे, बहुत प्यार, और इनसे हम शादी करें। सिर्फ हम ई सच्चाई तोरे आगे ई नाते छुपाए रहे, काहे से कि पता नहीं तू ई रिश्ता के स्वीकारती हो कि नहीं, ई नाते हम इन्हें नौकरानी बनाए के घर में लाए, लेकिन इन्हें हम हमेशा अपने पत्नी का दर्जा दिया है। इनके साथे हर ऊ रात गुजारे हैं। और ई पेटे में हमार बच्चा है अम्मा, हमार बच्चा है। हमें माफ कर दो अम्मा, लेकिन हाँ, हम तोहार कसम खाई, अगर जौन लड़की से कह देबो कि तू बियाह कर लो तो हम खुशी खुशी कर लेबे, लेकिन हम ई अपनी नौकरानी के हम अपने जिंदगी से जाए ना दियब। ये हमार जिंदगी, हमार जिंदगी हुआ अम्मा, हमार साथी हुआ, हमार प्रेम हुआ। हम इनके बिना नाहीं रह पाइब अम्मा। हम दूसर करे शादी तैयार है, काहे से हम तोहरे वचन में बंध गए हैं, जैसे कहबू जैसे कह लेबा, लेकिन हम इन्हें नाहीं छोड़ सकीता, कौनो भी कीमत पे इन्हें नाहीं छोड़ सकीता, नाहीं दोनों पेटे में हमरे जुड़वा बच्चन के भी। हमें इनके जरूरत है अम्मा, और इन्हें हमार जरूरत है। इन्हें घर से ना निकालो अम्मा, अगर निकाले के तो हम साथे निकालो, नाहीं फिर हम इन्हें कहूँ ना जाए दियब, कहूँ ना। इनसे हम बहुत प्रेम करी था अम्मा, ई नाते हम 3 साल पहले तोसे कहत रहे हम बियाह नाहीं करब, हम इनके प्रेम में रड़ुए रहा चाहत रहे, जिंदगी भर कुंवारा रहे चाहत रहे। इनसे हम इतना प्रेम करत रहे कि अपने आप को भुलाए गए रहे, अपने जिंदगी के बारे में भुलाए गए रहे, अपन सपना सब कुछ भूल गए रहे, सिर्फ हमें इन्हें याद आवत रही। और भगवान से जेका मानन ते हमें मिल गए, भगवान हमार जोड़ी भिड़ाए दीन अम्मा। अब ई जोड़ी के तू ना बिछाड़ो अम्मा, तोरे आगे हाथ जोड़ी था, लेकिन फिर भी अगर तू कहा तू दूसरे से बियाह करे तो हम तैयार ही, लेकिन हम अपनी पत्नी के नाहीं छोड़ सकित है, ई नौकरानी के नाहीं छोड़ सकित है, बिल्कुल नाहीं। अहि रे मोरे मैया, त ई बात है, तबे तो हम जान न पाएन कि ई कैसे नौकरानी लियाए लाए। अच्छा, सच्चाई तो ई रहा है। अरे देवर भैया, जेका आज तक नौकरानी समझा जात रहा, ई घर का महारानी निकरी, आय? तोहार धर्म पत्नी निकरी, धर्म पत्नी। हाँ भौजी, हमारी ये धर्म पत्नी हुआ है, ये हमारे बच्चे का माँ हुआ है। अम्मा, तब अब उनका का हुई हो? ऐसे तो कसम दवाई के बियाहवा कराए चाहत रही हो, अब का होई उनका? ये तो अपन खुशी ढूंढ लीन, लेकिन का उन्हें जिंदगी भर खुशी मिल पाई? वह तो बिना खुशी के रही। उनका तो जानो जिंदगी डांड बाटे। अगर तू बियाहवे कराए देती हो तो कहाँ ना ये बान्हे बनिया बाजार नाहीं लागत? तो उनका कौनो मतलब नाहीं है घर में रहे ना रहे। जब दिल लगा है गधी से तो परी का चीज है। सही कहा थी दुलहिन, आज हमार आँख खुल गए। जब हमार बेटवा प्रेम में पड़ा है, तो प्रेम दिल से हम कबो नाहीं निकाल पाई। ई जोड़ी स्वयं देव का दिया महादेव लिखे हैं, तो कहाँ से हम काट पाई? ए भैया, ई महादेव के वरदान हुआ है, तोहरे किस्मत में रहा तो तोहार प्यार तुम्हें मिल जाए। सबका प्यार नाहीं मिलत है, तो भैया हो, तोहरे प्यार से तुम्हें जुदा ना करन। तोहार खुशी ई हमरे घर के नौकरानी में है ना, तो हम यही से बियाह कराई तोहार, यही से। लेकिन अम्मा, तोहरे कसम का? ए भैया, कसम ये खाए हो ना तू कि जैसे हम कहा तैसे तोहार बियाह हुई, तो अब हम यही लड़की से तोहार बियाह कराए चाहित है। तो ई बियाह यही से हुई, वो धूम धड़क्का से हुई, नाच गाना बारात के साथ हुई। हाँ, जौन अरमान है तौन हम पूरा करब और यही लड़की से तोहार बियाह करब। अब तो हमार डबल डबल खुशी है, अब पतोहिया के साथे साथे नतिया आवे का खुशी है, वो डबल डबल नाती। अब तो हम खूब नाचब, गाइब और धूम मचाइब। अब रही छट्टी करब, अपने नाती नतवर के मुँह देखब और उद्धार होई जाब। आशीर्वाद दे अम्मा, आशीर्वाद। हमर बच्चा लोग दूध नहाओ पूतो फलाओ। जा देवरू, तू तो बड़ा छुपा रुस्तम निकरे हो, बताए नहीं कि एक मेहरारू पे डबल डबल ऑफर पाए वाला हो।